तो ठंडा लागत बा। अरे माई रे। अरे दादू, भेज हम का धर भाई। अरे मोरे राम हो। सुन ले। हाँ। उहे नाहीं। हाँ। कमरवा जवन ना, कमरवा में आधा फार के बाँटब। जैसे एका बाँटे, वैसे चला बाँट लू, चला हाँ। बाँट ले। चला पहले कमरा चला पहले, चला आवा। एका धाई ले। जो चोराई धरे है, कमरवा। चला, आवा। चल। ये हम निकालत हाँ, ले आवा, हाँ, ले आवा। आज इतना दिन तनी मजा करता है, का कहा तन की ओढ़ के नहीं, खूब उके है। हाँ, ला। बाँटा है। बतावा। बाँट ले। कैसे, कैसे बाँटबे? काम तो करा। का? दिन में तू जोड़ात ज्यादा है। हाँ। जब घाम होत है। हाँ। दिन में तू एका ओढ़ा, रात में हम एका ओढ़ी। ठीक बा, ठीक। ठीक बा ना? ठीक। ठंडी तोहे लागत ज्यादा। ना, ना, ठीक, हाँ। ठीक। दिन आए ले जा तू, है ना? हाँ। रात के लेकिन हमें संझा कहीं 6 बजे, 6 होत होत ना लेता है। चल, ठीक बा। ठीक बा? हाँ, ठीक। जा लेके। ले जा। ले जा तनी। हाँ। भैया, भैया। का वो दो? ला। ले आया? हाँ, ले आया। बहुत टाइम दिया, 5 बजे लेता है। हम कहे जानता है, बंटवारा की चीज है, पहले न दे रहा के जाने। अरे, मजे के जाना ही लेगा यार, हाँ। तू जा। हाँ। जा, हम एक भाई, पर हमरा हो, हो। हो, हो, हो। तो रात बड़ी ठंडी रही हमका। हे भैया, हे भैया। का भू? अरे उठा रहा, जाड़ के मारी, जाड़ के मारी जीव चला जात बे। का दे? कौन जान लिहा कि हमरे बतावत है तोहका शुरू से बात। हाँ, बताओ। एक कमरा रहा। कमरा में इभक चला, एक काट के आधा तू ले ले, आधा हम ले ले। हाँ। तो चतुरिया जवन रहा, हाँ, हाँ। उ कहेस कि ऐस न होए। हाँ। तू छोटवार है, तो कमरा तू ले ले। अजोरे, अजोरे, हाँ। तू ओढ़े रहा, जब अन्हियरिया हो जाए, रात हो जाए, दे दिहे हमका। हाँ। हाँ? अब दिन की तो हमका दे देहेस कमरा, हाँ। हमार देहिया जवन बने, लाग भकर भकर बर के लावर निकर आई। हम कहे, "क्या अब जना कैसे, कैसे 5 बजे।" ओकरे बाद लइ जाए के दइ देहे। हम कहेला, अब उ ओढ़त बा, आ हम रोज रतिये बहुत जड़ाई थे। हाँ, हाँ, ठंडी काफी रही है। तो कौनो उपाय, कौनो कुछ का करी? दिमाग बहुत टेंशन में बा। एक काम करा, का कहिया थे? का? कमरवा दे जब जाए लिया के सजोग भियान। हाँ। का कहिया थे? हाँ। अपने पिछुअरवा जौन बड़का नरवा बा। हाँ, हाँ। पानी ऐसे मत लाग बम्मे। हाँ। वहीं भेज के ले जाए, दे दिए तमरवा। हाँ। एकरे बाद का कहिया थे, ओढ़ाई हो। अच्छा। हाँ, ये उपाय सही रहेगा कहिया थे। बस अब्बा जाता ही करब। हाँ। अब्बा ही। हाँ। अबे टाइम ये थोड़ी देर ये तक ओढ़ लेता ही हम। हाँ। हाँ। हाँ, हाँ। अब थोड़ और आज गर्मी बर्दाश्त करब। हाँ, हाँ। अब वहाँ जाता ही बोर कौन का हम दे दी, धर देता ही। ये सही है कहे। हाँ, ठीक है। फिर हम कहे उनके लगे जाब। हाँ। वही काम बुद्धि बताई ही। और जैसे जैसे तू बतावत जात है, वैसे वैसे ही। वैसे हाँ, ही, हाँ। सही होत जात जवन तू बतावत है। हाँ, हाँ। हाँ, रच्चो गलत नाहीं होत। सही कहा। हाँ, बस अब जात ही हम। चलो, ठीक। हाँ, बस यही करबै करब अब। ले, तो बड़ी जात बाटे सरवा। यार, गर्मी से कमरी, कमरा से। लइया त ही टाइम होइ गई बाटे, उनका दइ देई। वहाँ फिर दहिया बिहान टाइम से दइ देई हमका। मैं बोर देत है खूब, ले खूब ओढ़ाई अब, ले खूब ओढ़ाई अब। चला। ए भैया। का हो? चतुरी भैया। का हो बुद्धू? ए रजइया लिया यही का? धाई दे, धाई दे, धाई दे, धाई दे। धाई दे, गोलरिया? हाँ, धाई दे, जा। अच्छा, ठीक, धाई देते हैं, जा। जा, हमार टाइम होए तो हम हो लगा, जा। चला गए सराऊ इनका हम ओढ़वाई थे खूब। रात में हाड़ न कपवाए थे, हमार नाम ना इनका। हरे राम हो। चलो झुलरी भैया। हरे राम रे। हैं? भीग जस लागत बा, पसीनवा है क्या ओकर कुल? लागत हमहू के पसीने सारे के ज्यादा होइ गया रहा ओकरे। ए राजू, ये तो ठंडा लागत बा। अरे माई रे। अरे दादू, भेज का सर भाई। अरे मोरे राम हो, गन्हात बा। त तेरी की। ये बुद्धुआ खाली नाम को बुद्धुआ है। अरे राम हो, आज रात हम जड़ाने। माई रे। ए बुद्धुआ, त हमहू चालाक निकर गे रे। अरे माई रे। ओ माई रे।